उठाइए ना, उठाइए ना। शालिनी। उठाइए ना। हाँ, हेलो, शालिनी, अच्छा तुम हो? अरे ये शालिनी हमारी कंपनी के है एक लड़की। क्या लाना है? काजल, टिकुली, बिंदी। जब हम ड्यूटी पे आते हैं तभी तुमको ख्याल होता है, हाँ? जब घर रहते नहीं कि बताती तुम। चलो ठीक है, चलो रखो, हम ड्यूटी पे हैं अभी, जब लगा आएंगे तो घर तो हम खुद ही लेकर आएंगे, ठीक है? ठीक है, रखो, रखो, हम ड्यूटी पे हैं, बाय। साली दिन भर टिकुली, काजल, बिंदी लगाती है। May I come in, sir? Oh, come in, come in, आइए चंपकली। अरे, कहाँ थे तुम इतना दिन? आइए, बैठिए। बहुत दिन बाद दिखाई दे रहे हो तुम। छुट्टी पे चली गई थी ना, इसलिए। आजकल बड़ा बनी चुनी दिखे रही हो, हाँ? बन चुन के नहीं आएंगे तो बसिया वाला पैसा मांगने लगेगा ना। हाँ? ओहो, ऐसे तब कर, इतना दिन से बाद इतना बन चुन के आ रही हो। कॉलेज की दोस्ती अभी भूले नहीं है, इतना तुमसे प्यार करते थे। वो तो पता ही है। याद आता है तो कभी सरवा आँख भर आती है। और बताइए, कैसे आना हुआ आपका? यही हमारी ड्यूटी यहाँ पे लग गई है। यहाँ पे लग गई है? हाँ। ओहो, तभी तो कह रहे हैं कि अभी काम करते लोग आए कहीं नहीं। हाँ। चलो। वो लोग चले गए, मैं अकेली आ गई ना। हम तो सोचे चलो हमारा लक हो गया है। क्या हुआ? हुआ? रुको, रुको, रुको। वो लगता है कुछ चला गया इसमें। ठंडा है अब? हाँ, ठीक है। अब तुम पहले जैसे शरारती अभी तक हो। बचपन में जैसे थे वैसे ही अभी भी हो। अब क्या करें, अब करना पड़ता है। अब ये क्या है? यही तो फाइल है नया वाला। अच्छा, समूह लोन वाला? हाँ, सबको बुला दिया जाएगा तुरंत। हाँ, मीटिंग कहाँ कहाँ हुई है? अभी कहीं नहीं हुई, वहीं सीधा यहीं पे आ रहे हैं। इसमें दिखाई दे रहा है कि लटकनपुर ये सब हो गया है, बस चाहरपुर का बाकी है। कल हो गया था ना, आज का नहीं हुआ। आज का नहीं हुआ है ना? हाँ, तो चाहरपुर जाना है हमको। हाँ। चलो ठीक है, अच्छा साइन मार दे तब जाएं। चलिए, इसमें साइन हो गया है। अरे सर, आपके इसमें माचिस लगा है। जाने दो। तुम्हारी याद बहुत आती है, कितना दिन से कॉलेज छूटा हुआ है। हाँ। अरे। क्या जी, क्या करने आए हो यहाँ? यहाँ पर लोन मिलता है? नहीं, यहाँ ऑर्केस्ट्रा का बुकिंग होता है। साले नहीं, जहाँ तहाँ मुँह उठा के चले आते हैं। दिखाई नहीं दे रहा है, इतना बड़ा बोर्ड लगा है मोदी का। साहब, 6000 लेगो, भैंसी हमार गाभिन बा, दवाई लेब। शादी भवा बा? बताई साहब, एक भाग लिया है, वो दूसरे के साथे भाग गई। मत भाई, रोइए मत, हम तुमको हेल्प करवा रहे हैं। ठीक है, रुको। चंपाकली। बोलिए सर, क्या हुआ? सर, बहुत लाचार है लड़का। हाँ, लड़का लाचार तो लग रहा है। और शादी भी नहीं हुई है। हाँ, तो क्या करें सर? अब ऐसा करिए। हाँ, बोलिए। अब उसका फार्म भर दीजिए। हाँ। और अगर उसके वाइफ का नंबर लग रहा है ऑन फिंगर, हाँ, तो आप थोड़ा हो जाइए, ठीक है? चलिए। आप थोड़ा हेल्प कर दीजिए। मैं गरीब लोग तो हेल्प करती रहती हूँ वैसे। ठीक है, ठीक है, अच्छा करिए। और हमारा थोड़ा मीटिंग का लेट हो रहा है, ठीक है, हम जा रहे हैं। ठीक है सर, जाइए। हाँ। इनका फार्म भर के छोड़ देना, कल पैसा दे देना। हाँ, इनको फार्म भर के रेडी करिए, हम पैसा लेकर हम इनको घर चले जाएंगे, ठीक है? ठीक है। ठीक। ओके। अरे, अरे, कहाँ गिर जाते हो यार तुम? उठो, उठो, उठो। तुमको बोर्ड लगाना है, लो फट से, मारो फट से। साहब, हो गया। हो गया? हाँ। इतना सामान है, कुल निकाल बाहर फेंक। का है भाई, का है? कितना नोटिस लाग है? ये नोटिस है, किसना जमा करे, पूरा निकाल। ए, तो निकाल, निकाल पहले। ए, हे, हे, बाबू मार मारब ना, रुका, बुढ़ऊ को अपने बुलावा थे, रुका रहा। बुढ़ऊ बुलावा था, देखा, जा बुला लिया, तोके का निकाल, तो निकाल। निकाला, निकाला, निकाला पहले। नहीं, यहाँ से हाथ गोड़ तोड़वा के भेजब। का हुआ? हे काकी, यार के मेहरारू मुँह जिन लगे, वो तिहार खाल ना जानते, गांड फरवा भेजी। पैसवा खर्ची, अरे नंगे ही मार के भगा रहे हैं। सही में? हाँ। चल, एक काम करे। हाँ। चला, चल। सुबेरे आओ, खलिवाई देबै, समझू नहीं? पूरा खाली करी तबै छोड़ो। चलो, चलो। यार, बड़ा